नमस्कार मित्रों, आज के राते से रामनवमी की बधाई, शुभकामना चली आवत है व्हाट्सएप पे। लोग फोन करके बधाई देता है। तो यह मौके पे हम सोचे कि एक बड़ी प्रासंगिक बात अपने अवधी के कवि विद्रोही जी कहे हैं। रमाशंकर यादव विद्रोही जी, जो सुल्तानपुर के रहें, बड़ा जुझारू कवि। उनके एक कविता सीता शीर्षक से है। जब जब बहुत जोरदार तरीके से राम की चर्चा कीन जात, तब तब हमका ई कविता याद आवत। बिरहा एक आप सुनाई। अरे घरे सानी बने गई, बन में हरी गई। घरे सानी बने गई, बन में हरी गई। अहेरे उपे मिली तनी कारी देहेन दुलहा। घरे सानी बने गई, बन में हरी गई। अहेरे उपे मिली तनी कारी देहेन दुलहा। इही का कहा चाहे राम कै रामायण, इही का कहा चाहे राम कै रामायण, इही का कहा चाहे सिया जी के बिरहा। जेका रामायण कहा जात है, जेका तू लोग रामायण कहत हा, उ सीता जी के बिरहा हटे, सीता जी के बिरहा हटे। राम के महानता न होय, उ सीता जी के बिरहा हटे। इही का कहा चाहे राम कै रामायण, इही का कहा चाहे सिया जी कै बिरहा। हारी भगवान गएन अपनी सरतिया, हारी भगवान गएन अपनी सरतिया। एकहु धरम मोरे हरि से न निबहा। जब बियाह करे रहन राम तो शर्त माने रहन रक्षा करे के। पता चलता है कि घरे से अपने निकार देहेन। तो ऐसा भगवान अहीं हमार राम कि अपने पत्नी के रक्षा के, उनके साथ दे के शर्त हार गए। वह विद्रोही जी कहे हैं कि हारी भगवान गएन आपन सरतिया, एकहु धरम मोरे हरि से न निबहा। अरे धन्य भगवान तोरा धन्य बा धरमवा, धन्य भगवान तोरा धन्य बा धरमवा, आ तोहरे धरमवा लगिहै नाही परवा। आ दुनिया का बाती छोड़ा, दुनिया त मनई है। दुनिया कै बात छोड़ा, दुनिया त मनई है। आ लइ लिही भगौती तोर कुआँ इनरवा। लइ लिही भगौती तोर कुआँ इनरवा। इही का कहा चाहे राम कै रामायण, इही का कहा चाहे सिया जी कै बिरहा। तो ई एक छोटा सा बिरहा रहा, जो विद्रोही जी कबहु गाए रहे। आज रामनवमी के मौके पे हमका याद आए, नई खेती शीर्षक से रमाशंकर यादव विद्रोही जी के कवितन के एक संकलन बृजेश यादव जी संपादित किहे हैं। डॉक्टर बृजेश यादव खुद समय समय बिरहा गावत ही। और ई नवारुण प्रकाशन से किताब आया है। आज एक बड़े प्रासंगिक बिरहा हमका लगा, हम आप सबको सुनाए। जुड़े खातिर आप सबका धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।